देते रहेंगे। लीजिएगा, कहना है। भैया, आप लोग जो इधर खड़े हैं और सामने जो खड़े हैं, भैया, आप पीछे चले जाइए, अन्यथा कहीं जाकर बैठ जाइए। बार बार हम लोग को सूचना मिल रही है, बार बार बोलना पड़ता है, कष्ट क्योंकि, हेलो, बैठ जाइए। हेलो, क्योंकि ना हमें आप बार बार देखेंगे, ना हम आपको देखेंगे, इसलिए निवेदन है, विनती है कि आप लोग उचित स्थान लेकर बैठ जाएं शांतिपूर्वक। शांति आपकी होगी, सफलता हमें मिलेगा, क्योंकि ना हमें आप बार बार देखेंगे, ना हम आपको देखेंगे। इसलिए लीजिएगा, मैं अपने परदेसी बाबू को बुलाती हूँ, दो चार बातें होगी, तो उसके बाद आगे का कार्यक्रम आप लोग को दिखाया जाएगा। धन्यवाद। Hello, hello, hello. Hello. Hello, परदेसी बाबू। हेलो, हेलो मैडम, हेलो। इस समय आप कहाँ हैं? इस समय हम अवध संगीत पार्टी जी हाँ। एवं ऑर्केस्ट्रा ग्रुप, ग्राम पिछवाड़ा, पोस्ट स्याह, जनपद अम्बेडकर नगर से बोल रहा हूँ। काम क्या कर रहे हैं आप इस समय? इस वक्त मैं पेपर पढ़ रहा हूँ। क्या आप पेपर पढ़ रहे हैं? जी हाँ। आपका पेपर कितने पन्ने का है? चार पन्ने का। चार पन्ने का है? जी हाँ। तो क्या बता सकते हैं कि पहले पन्ने में क्या लिखा गया है? जी हाँ। तो बताइए, पहले पन्ने में क्या लिखा गया है? पहले पन्ने में है जी हाँ। कि नैनीताल में क्या हुआ नैनीताल में? नैनीताल में आग लग जाने से जी हाँ। सारी मछलियाँ पेड़ पर चढ़ना शुरू कर दी है। उस आग को काबू पाने के लिए पेट्रोल की बारिश की जा रही है, लेकिन अभी तक आग को काबू नहीं पाया गया है। अरे मोरी मैया रे मैया, ए परदेसी बाबू। जी हाँ। और दूसरे पन्ने में? कश्मीर के कुछ इलाकों में जी हाँ। ज्यादा गर्मी पड़ जाने से जी हाँ। मुर्गियाँ उबले उबले अंडे देना शुरू कर दी। हाय रे दैया रे दैया, ए परदेसी बाबू। जी हाँ। और तीसरे पन्ने में? ये बताओ कि महिलाएं आई हैं? आई हैं। अगर हमारी माताएं बहनें आई हो, आई हैं। हमारी बात को ध्यान से सुने। सुन रही हैं। अगर वो अपने सिर के बालों को क्या करें अपने सर के बालों को? लंबे, घने, मुलायम रखना चाहती हो, तो क्या करें वो? यूरिया उर्वरक खाद का इस्तेमाल करें। तो कहाँ से ले जाएगा दिया करो? बहिनी बतावा, कौन जाई यूरिया डारे, बार बड़ा करिया होए? फांसी ले जाए। ए, जी हाँ। और चौथे पन्ने में? जिनकी आंखों से दिखाई ना देता हो, तो क्या करें वो? दूर नजदीक की रोशनी में फर्क हो। जी हाँ, क्या करें वो? अगर वो अपनी आंखों को हमेशा हमेशा के लिए साफ रखना चाहते हो, तो क्या करें वो? दोनों आंखों में 50-50 ग्राम चूने का इस्तेमाल करें। तो फांसी ले जाए। तो काका, ई बतावा, 50 ग्राम चुनवा लगा लेबा अखिया में, अखिया रहे तो चली जाए। हमेशा के लिए साफ हो जाएगी। तो फांसी ले जाए। ए, हाँ। और पांचवें पन्ने में? मैं खुद आ रहा हूँ। आइए, आइए, आप ही का इंतजार है। Excuse me, please come here. आइए। आओ, हाँ ना। आइए। अरे लेके पहला पहला प्यार। ए हमार मुर्रा। हाँ, हाँ, ई का बा? जब कही हे मुर्रा, कहा का भैंसा? कहा फिर से कहो। ए हमार मुर्रा। का हमार भैंसा? आय। अरे लेके पहला पहला प्यार, धर के आंखों में खुमार, जादू नगरी से आया है कोई। नगरी से आया है कोई लेके। जादू नगरी से आया है कोई लेके। नगरी से आया है कोई। यहाँ पर आई हुई जनता, आई हुई जनता, आई हुई हमारी आइयो और हमारी माइयो तथा हमारे भाइयो और बहुत रास आए मेरे नाथ भात कसाइयो, हमारी मोछ वाली माताएं, हमारी मोछ वाली माताएं तथा चपरचट भाइयो, आप सभी लोग एक बार प्रेम से ईश्वर का नाम ले लें, उसके बाद हमारा प्रोग्राम आप लोगों की सेवा में जारी है। एक बार प्रेम से बोलो शंकर भगवान की। अब गाँव के है, शंकर भगवान की जय। और बात के कहाँ बाहर एक गए। हाँ। हँसा ना, तोरे सबके जिंदगी में फलाने खातिन बा। जब चाहब तब कागज फाड़ दे, कहानी तुरंत से खतम, नाच देखे लायक न रह जाए। ए! हाँ, बोलिए, बोलिए। अरे लाइट वाले भैया, अगर आवाज सुनत है, हमरे मालिक बुलावत है, घर मालिक लाइट और बढ़ावा। हाँ, लाइट वाले से गुजारिश है, हमारे मंच पर लाइट की व्यवस्था थोड़ा टाइट कीजिए और दो लाइट पब्लिक की तरफ, ताकि हम पब्लिक को देखें, पब्लिक हमें देखे। एक तरफा मजा नहीं आता। ए हमार मुर्रा। ए हमार भाई, सही कहा। ये बतावा, काहे बुलाऊ है? तो ए मारे बुलाए हैं कि दोनों बहन की तरफ से मैं आपसे नमस्ते करती हूँ। नमस्ते। तुम्हारी आवाज सुनकर, तुम्हारी आवाज सुनकर ये बंदा मोटरकार हो गया और हमारी तुम्हारी मुलाकात हुई तो नमस्कार। ऐसे नमस्कार कही जात है, पीछे पकड़ के। तो खुदै हौहान हऊ। हाँ, नदिया गड़ऊ। ए, हौहान है। ऊ के हुए ऊ? एका ना चिन्हत हा? नहीं। अरे, जब छोट भरे के रही, अब बड़ी होई गई बा। अरे, तू परदेसवा चला गए रहा। अरे, तोहार दीदी आई। भला, भला, भला। ए बहनी, यहाँ। भैया नमस्ते। करे हम तो भैया हो। और? हम तोर भैया हो यार। हाँ। और तै हमार के हो? तोहार बहिन। हम तोर भैया हो, तै हमार बहिन। और का? तब पहले काहे बताऊ बुझरो? तुका माटी दैली। ई बतावा, क्यों अपने बहिन कैसे कहा थे? अरे, यहाँ रिवाज है भाई। अरे, यहाँ चला, चला। कहाँ खुआ? अब वही पिढ़ौरा चीनी मिल अम्बेडकर नगर। अच्छा। हाँ। ये बताओ, सदिया की है? आओ कही, अबहीं कुछ कही नहीं पावत है, पैसा कौड़ी बटुरते नहीं है, गेहूं भवे ना भवा, तो बियाह शादी हम कैसे करी? बड़ी बा मजबूरी। सदिया ना की हुआ? ना, ना। तो मान ल्या, हाँ। जब सदिया ना की हो, तो? तो एकरे लड़िका वड़िका कैसे है? अरे, बता भगवती ले जाए, कहे बहिनी बतावा, कहूँ बिना बियाहे गौने के लड़के कैसे होई है? कहो भैया, इनका फांसी ले जा नदिया गड़ऊ हो। ई बतावा, कैसे होई है? कैसे होई है? हाँ। अरे, पूरे उत्तर प्रदेश में जितना फार्म खुला बा, सब मुर्गी फार्म खुला बा।